कौनो बढ़िया घर भेटाइल कि नइखे? अरे झिनकू के माई, अब काव कही, अबहिन एक्को घर ठेकान नाय। बहिन, बबुनी के बियाह करे लायक एक्को घर है नाई, बढ़िया ढंग से बैठत नाई है घर। अरे जी, परेशान न हो, मिलबे करी, मिली काहे नाही। अच्छा चलो, ई सब छोड़ो, गल्ला बेचे के वाला रहा, तो बहिन बनिया पैसा नहीं दे के, का भा, देखाबो नहीं कहीं एको दिन। यही से हम कहत रहन कि उधार उधार ना दियो। अरे मलकिन, दियबे करिहैं, कहूँ लइके चला जइहैं, कहियो ना कहियो लइहैं, दई जइहैं। ना होई पैसा वैसा, यही से नाई दई गे, नाई दई काहे ना जाते। अरे सुखे भाई, राम राम। अरे कल्लू भैया, राम राम, आओ बैठा जाए। बहुत दिन ले होइगा, देखाबे नाई कर्यो। आवा ठेकेदार साहब, बैठा। अरे भाई, नाई रहा पैसा, यही से नाई आयन, नाई तो औतन काहे नाही। अरे नाई रहा पैसवा तो कौनो बात नाई रहा, लेकिन घूमे टहरे खातिर तो आवे के चाही तो है। हम कहन का जाई वैसे, जब मिल जाए पैसा वैसा, तब लेके जाई, दे के आई। और सब ठीक है भैया? हाँ भाई साहब, और तो सब ठीक है, अपने सुनावा जाए। हाँ, हमहू ठीक है हन। झिनकुआ के माई, जाए के पानी लेके आओ, नहीं बबीतवा के बोलाए तो पनिया ले आवे। ठीक है, ठीक है, हम बलाइत है। अरे नाही भैया, रहा दो, पानी वानी लावे का कौनो जरूरत ना है। पानी वानी अब सड़किया पे यहाँ पी के आन है, कौनो ना है, पानी वानी न लाओ। हलो लिया जाए अपन पैसा भैया, और गिन लिहो। लो भैया, गिन लिहो, पूरे 12,000 है। अरे नाही भाई साहब, तोहरे ईमानदारी पे हम शक नाय कइ सकित है। तू कभो कम दिहो है का, जौन आज देबे करबो? झिनकू के माई, ल्यो, ल्यो पैसा ले जाओ, धयाओ, अपन घर के खर्चा चलायो। ठीक है भाई साहब, तो हम चलित है। ठीक है भाई, जाओ, और का, फिर आवत रहो। अरे भाई, जब बेचे के होई धान गेहूं कुछ तब बतायो, वैसे का करे आइब जाइब। ठीक है, ठीक है। ठीक है झिनकू भैया, राम राम, चलित है। ठीक है सेठ जी, राम राम, चलो। ले, ले जाओ, रखो, ल्यो। अरे हम का कहत झिनकू के बप्पा कि अब ई घर के मालकिन छोटकी कहिया हम बनाए दियन है, तो पैसा छोटकिन कहिया दे दियो, वही घर खर्च चलाई, घर के खर्चा पानी वही कर दिया खातिर। ठीक है भाई, जे भी ये घर के मालकिन हुए, तेका बुलाओ दे दी। छोटकी, ओ छोटकी। हाँ भैया जी, बुलावा गवा है का? हाँ छोटका, ले ई पैसा, अपन घर के खर्चा पानी चलायो। अरे भाभी, ई तो भैया कइहाँ छुई लिहू, अब तो तुहैं मिठाई खवावे कइहाँ पड़ी। अरे बबुनी, हम कहाँ भैया जी का छुएन है, हम तो बस खाली पैसवा का छुएन है। हाँ भाभी, और का, अब छुई है तो ओकर तो भरपाई करबे करबो। अब चाहे मिठाई तू खवाओ, चाहे मिठाई भैया खवावे, हम लोग का तो बस खाली खाए से मतलब है। अरे ठीक है, ठीक है बबीता, सबिता, परेशान ना हो, हम खवाई देब मिठाई। ठीक है, जाओ तोरे तीनों जनी गोबर ओबर पाथियाओ, हम जाइत है भैंसी खरती, गेड़ छीले लिहा आइत है। ठीक है भैया, जाओ, जाओ छील लाओ, हम जाइत है भाभी साथे कंडा पथाइबे। हाँ भैया, जाओ। अब जाई गेड़ा जल्दी से छील लाई, फिर पंडित जी एक जगह घर बताइन ही बबीता के लिए, और जाई वहौ देखि आई कैस है कैस नाय। हाँ, कहूँ बढ़िया घर मिल जाए तो बबुनी लोगन का घर बस जाए। अब का करी, अपने लिए तो हम बढ़िया ही हेरित है, लेकिन अब इनके लोग के नसीब जाने। हाँ, हाँ, और का। अरे ए सुखे भैया, सुनो, सुनो, कहाँ जात हो? हाँ भाई, सुनो। अरे भाई साहब, का बात है, बतावा जाए, काहे का हमें रोको है? बात तो कौनो नाय है, लेकिन खेत लिखाए लिहो, मिठाई नाय खवायो, मिठाइया तो खवाई दियो भाई। खेत लिखाई लिहन? का मजाक करा जात है भैया? अरे कौनो हमरे पैसा फरत बाय का कि जौन हम खेत लिखाई लेबे? अगर अतना पैसवे हुअत तो दुई दुई ठू हमरे सयान बहिन बाड़े, हम उनके शादी बियाह नाय करतेन? कहूँ अच्छा खासा घर देख के अपने बहिन लोगन के शादी करतेन। कौनो मेर पैसा दिन रात मेहनत करके जउहाइत है बहिन के शादी करे खातिर कि खेत लिखाइब। का भाई साहब, झूठ बोला जात है? तुका नाई पता है का? जाओ मर्दे, तुम्हें पता ही नाई है। ले जाए के अपने घर वालेन से तो पूछो। देखत हो भाई, इनके घरे इतना बड़ा बात होइगा, अब इन्हें पता ही नहीं है। अरे चच्चा, अब का कहा जाए, ना बताइन हुइहैं कि तो भाई झूठ बोलत हुइहैं, अब और का बतावा जाए हमरे सभे। का भुआ जी, इतना टेंशन में काहे का हो? नाही, टेंशन में कुछ नाही है। जा एक गिलास पानी ले आओ, प्यास लाग, पी ली। ठीक है, लाइत है। अब हम का करी, पूछी कि ना पूछी? कहूँ पूछी तो छोटकना ई ना समझे कि हमरे ऊपर भैया के यहाँ विश्वास नाई है, और अगर ना पूछब तो हमरे मन में संकोच रही कि का ई बात सही बा कि गलत। लाओ, पूछिन लीत है, दूध के दूध, पानी के पानी हो जाए कि गाँव वालन का गलतफहमी बा कि हम्मे। लो जी, पानी पी लो। बबीता, अपने भैया के यहाँ बुलाओ तो। कहाँ है छोटकनी? बुलाओ तो। ठीक है भैया, बोलाइत है। छोटके भैया, ओ छोटके भैया। का है बबीता, का भा? भैया बोलावत है बड़के। हाँ भैया जी, बुलौले हौ का? सुना है कि खेत लिखौले हौ। हाँ भैया जी, उ का है ना कि रामू काका के पैसा के जरूरत रहा, यही से लिखाई लिहन। अच्छा, और हमें बताइल भी उचित ना समझो, बताइल उचित ना समझो, कोनो बात ना है, लेकिन अतना पैसा आवा कहाँ से? भैया, जौन तनख्वाह के पैसा बचाए के जमा करे रहन, वही से लिहन है। का? ई का कह दिहलो? अतना बड़ा गलती कैसे कह दिहो तू? उ पैसा जनते रहो, कहे ना बचाए बचाए के रखो, बहिन लोगन के बियाह करे के है, और तू उ पैसा खेत खरीद लिहो। अब बहिन लोगन के बियाह कैसे हुई? दुइ ठो घर मा सज्ञान बहिन बाड़ी, उ तुहे नाय देखाई देत है, तू खेत खरीद लिहो है। अरे हे भैया जी, अतना परेशानी तुहे काहे है? खेत खरीदिन ही तो अपने पैसा खरीदिन ही ना, इन्हीं के कमाई रहा, इन्हीं खर्चा करिन, तो महन तुहे काहे मिर्ची लागत है? और रही बात बहिन के बियाह करे, तो खाली इन्हीं के बहिन थोड़े ना हुए, तोहरो बहिन हुए। कुछ पैसा तू लगाई दियो, कुछ पैसा हम लगाई देबे, हो जाई बबुनी लोगन के बियाह। देखो तो बाबू, देखो तो, देखो तोहार मेहरारू कोनो बोलत ही। अरे छोट बड़ा के कोनो इज्जतिये नाई है, समझाई लियो। मने आज तक के अपन सारा कमाई ई घर में लगाई नी, खर्चा पानी घर के पूरा चलाई नी, और तोहरे तनख्वाह के पैसा कह रहे जमा करो, बहिन के बियाह करे के, ते हम कौन बुराई कर दीहिन? अरे एक जन के कमाए से घर नाई चलत है, का कमाई के घर में लगाई नी? अब हम एक मा ना रहब, अब हमें बंटवारा चाही। अरे भौजी, सब जनी शांत हो जाओ, काहे का इतना झगड़ा करे हो? नहीं, अब तो हम ना शांत होबे, अब हम अलगे बिलगे होई के तब शांत रहबे। देखत हिस छोटकना, देखत हिस, कौन में बोलत ही, समझाए ले। अरे भैया, का समझाए ली, ठीक है तो कहत ही। अब हमार अलगेन कह दियो, वही बढ़िया रही। का? ई तू बोलत हो? अच्छा भैया, आज तक के दुइ ठो बहिन का, एक तू है, सबका पढ़ाई लिखाई, सारा कमाई तोहरे सबके में लगाई दीन, ई घर चलाइन, तो अब आज तुहे लोग का बंटवारा चाही। जब बहिन के बियाह करे के है, तो बंटवारा चाही। अरे कौन सा हम कहित बहिन के बियाह ना करे के है? एक बबुनी कहिया हमरे में कह दे, एक बबुनी कहिया तू ले लो। आधा खर्चा तू उठाओ, आधा खर्चा हम उठाई। जिनके शादी हम करबे, जिनके शादी तू करो। एक जने थोड़े ना कुल कई पइहैं। अरे भौजी, शांत हो जाओ सभे, ना बंटवारा टुआरा करो। भैया, समझावा। अरे भाई, शांत हो जाओ सभे, आपस में काहे लड़त हो? दुइ ठू बहिन के बियाह करे के, बियाह उआह कइ दियो, तब फिर बंटवारा टवारा करियो। नाही भैया, अब तो बंटवारा होई के रही। अब एक में हमार लोग के ऊ नाय गुजारा। अब फैसला होई के रही।